भरी महफिल में कविता पाठ का आगाज करता हूँ, भरी महफिल में कविता पाठ का आगाज करता हूँ। मंच का भी ध्यान चाहूंगा। होली का ये पावन पर्व और होली पे एक छंद देखिएगा आप लोग कि रंग की फुहार में तो बाबा जी भी गीले हुए, रंग की फुहार में तो बाबा जी भी गीले हुए, दिल की किवाड़ देखो अभी खोलने लगे। रंग की फुहार में तो बाबा जी भी गीले हुए, दिल की किवाड़ देखो अभी खोलने लगे। और कोई कहे फागुन में बाबा जी देवर लागे, कोई कहे फागुन में बाबा जी देवर लागे, सोच के प्रसंग मंद मंद डोलने लगे। और मुझ पे तो सारी छोरियों ने रंग डाल दिया, मुझ पे तो सारी छोरियों ने रंग डाल दिया, लेके पिचकारी वो भी रंग घोलने लगे। और फागुन के रंग में वो भंग के तरंग में वो खेल हुड़दंग सारा रारा बोलने लगे, खेल हुड़दंग सारा रारा बोलने लगे। मित्रों, आप लोगों की खामोशी मुझे खल रही है, इस प्रकार से भी आनंद आएगा। और अब मैं अपनी पूर्णतः नालायकी पर उतारू होता हूँ और अवधी रचनाओं से आप लोगों को जोड़ने की कोशिश करता हूँ कि आवा पावन पवित्र महीना, आनंद लेव अब होली का। आवा पावन पवित्र महीना, कुमकुम अबीर और रोली के होली। 10 दिन अगवाने गौवा मा पंडित आवा होली गई गए, और लड़िके छटके कूदे लागे, उनके मस्ती दूना चढ़ गए। लड़िके छटके कूदे लागे, उनके मस्ती दूना चढ़ गए। और होलिका दहन मा चपराहवै लड्डन के खटिया डाय दिहिन। होलिका दहन मा चपराहवै लड्डन के खटिया डाय दिहिन। और कुछ रहे मुरहवै गाँव के वह आजी मचिया डाय दिहिन। अब आजी के मचिया खातिर बलबा कुछ तगड़ा होए लाग, और लड्डन और मेड़ई के घर से पछलहरे झगड़ा होए लाग। झगड़ा बवाल के, तब आए पंडित नान मून दोनों जन का समझाए दिहिन। और तू तू मैं मैं अब सांझ भवा में पहुँचे बीच बराव किहिन। और झगड़ा बवाल के चक्कर मा आनंद लेव खूब होली के। अब करो जुगाड़ जाए के तुम भौजी संग हंसी ठिठोली के। आवा पावन पवित्र महीना कुमकुम अबीर और होली के। आप लोगों की तालियां थोड़ा कमजोर हो जा रही हैं, आभास कराते रहें बीच बीच में। दिन गोझिया पे रखिया पकवान पुआ सब बने लाग। होली के दिन गोझिया पे रखिया पकवान पुआ सब बने लाग, लड्डू बर्फी बालूशाही और गरम इमरती छने लाग। तो कुनुआ के मुँह से राल चुए, कुनुआ के मुँह से राल चुए, उ घर के चक्कर काटे है। तो कुछ लाग करई हम खोवा है, उ जीभ लगाए चाटे है। तो जोखन के दुल्हन कुछ भल भल, जोखन के दुल्हन कुछ भल भल, हुए गोझिया मूंदे भूल गई, तो बलब बुझावे चक्कर। तब कुकुर के है दाम लागू, गोझिया लेके भाग गवा, तो जोखना गुस्सैल विरोधी है, मेहरारू झूका बाज गवा। अब कविता के देखो कमाल, लो अपने अवधी बोली के, अब करो जुगाड़ जाए के तुम भौजी संग हंसी ठिठोली के। आवा पावन पवित्र महीना कुमकुम अबीर और होली के। अगले बंद में देखिएगा स्थिति क्या होती है, हम लोग होली का आनंद कैसे लेते हैं। आप लोगों का समर्थन मिल जाए, आशीर्वाद मिल जाए। पंक्तियां समर्पित हैं कि सब शुरू किहिन बुढ़वा जवान होली खेले के तैयारी। सब शुरू किहिन बुढ़वा जवान होली खेले के तैयारी। और स्मार्ट रहा ते चाइनीज गावन मा देसी पिचकारी। हो रंग बरसे भीगे चुनर वाली, रंगे के बरसे फौहारा। और मदमस्ती मा मदमस्त भये गावन लागे सारा रा रा। तालियां आप लोगों की मित्रों बज नहीं रही हैं, आनंद नहीं आ रहा है। हास्य के कार्यक्रम में थोड़ा आप लोग माहौल बनाते रहें कि रंग बरसे भीगे चुनर वाली, रंगे के बरसे फौहारा। और मदमस्ती मा मदमस्त भये गावे लागे सारा रा रा। और चाचा सुखी राम एकदम से बिल्कुल होइगे हैं सुक्खा। और चाचा सुखी राम बिल्कुल एकदम से होइगे हैं सुक्खा। और पहचान बिगड़ गए चेहरा के, वह बांदर लागे कर मुक्खा। वह बांदर लागे कर मुक्खा। फागुन भर बाबा देवर हैं, कुछ छूट मिली है होली मा। और इस पंक्ति पे आप लोगों का जोरदार समर्थन चाहूंगा मित्रों कि बाबा फागुन भर देवर हैं, कुछ छूट मिली है होली मा। हमें रंग जाए के डाय दिहिन कलपा भौजी के चोली मा। कुछ पर है चढ़ा ई उत्सव प्यार मोहब्बत के, आपस मा मा रंगोली के, अब करो जुगाड़ जाए के, तुम भौजी संग हंसी ठिठोली के, आवा पावन पवित्र महीना कुमकुम अबीर और होली के। कुछ अराजक तत्व जो होली में दुर्व्यवस्था फैलाते हैं शराब पी के, उस पे एक मैंने तंज कसा है, कहीं सार्थक हो गया हो, बात सच लग रही हो, आपकी बात लग रही हो, तो तालियों का समर्थन कीजिएगा कि अंग्रेजी वाले होली मा अंग्रेजी पी के टुन्न भए, और जे रहे शराबी गांव के लुंजहवा पी के लुंज भए। अब ओवर फुल भे चढ़ा नशा, तब बात शुरू भए गाली मा। अब ओवर फुल भे चढ़ा नशा, तब बात शुरू भए गाली मा। और कुछ सड़की पर यहाँ नाचत हैं, कुछ कूद परे हैं नाली मा। डीजे पर नागिन डांस बजे, ये डिस्को भांगड़ा नाचे हैं। डीजे पर नागिन डांस बजे, ये डिस्को भांगड़ा नाचे हैं। ये खाली आपन बात सुने, अपने पोथी बाँचे हैं। अब एक शराबी पीछे से दूसरे के रंग लगाए दिहिस, और वो बहुत तेज रिसियाए गवा, मोबिल आइल नहवाए दिहिस। और कुछ पर है चढ़ा सरूर अलग, कुछ पर है चढ़ा सरूर अलग, देसी भांगी के गोली के। अब करो जुगाड़ जाए के, तुम भौजी संग हंसी ठिठोली के। आवा पावन पवित्र महीना कुमकुम अबीर और होली के। गीत का अंतिम बंद देखिएगा मित्रों, कि कुछ से तुम गले मिलो, सौहार्द पूर्वक भेंट करो, सब झूठ झूठाई दूर करो, खाली बस सच्चा रंग चढ़े और त्योहार मनाओ सब मिलके, ये रंग और रंगोली के। अब करो जुगाड़ जाए के, तुम भौजी संग हंसी ठिठोली के। आवा पावन पवित्र महीना कुमकुम अबीर और होली के। आखिरी में चार पंक्तियां पढ़कर अपना जरूरत है। फिसल जाएं कदम यदि तो संभलने की जरूरत है। लकीरी की फकीरी को हमें अब छोड़ना होगा। मुझे तेरी जरूरत है, तुझे मेरी जरूरत है। गनीमत है परिंदों का कोई मजहब नहीं होता, गनीमत है परिंदों का कोई मजहब नहीं होता, नहीं तो आसमां से खून की बारिश हुआ करती, नहीं तो आसमां से खून की बारिश हुआ करती। जय हिंद, जय भारत।